ठो बात कही तहसे। कहू रे बहिनी चटकिलिया, का बात है आखिर? जौन ते हमसे कहत रहे दिए का हम्मे, ओका अब दे डार अम्मा, ना उहो नाई हम पाइब। अपने जीते दे दे अम्मा, ते हमसे बहुत वादा कए भए, अब तो दे दे। हाँ रे बहिनी, हमहू सोचित बाटे कि लाओ अपने जीते कुछ दे ढारी, नाई त हमरे मरे के बाद का होई, का जाई, कौनो पता नाई बाटे। जीते लाओ अपने बिटियन का एक ठो चीन्हा दे दी। अच्छा रही जा, जाई था निकार का लइके आई था, लेकिन केहू काने तरे भनक ना लागा, हमरे ही तहरे बीच में रहे, केहू जान ना पावे, करकच ना करायु बहिनी, ठीक बाटे? अरे अम्मा, तोरे तो बिटिया कौनो बात आज तक सुने कि ते हमसे कहे हो, हम केहू से कह दी? ऐसन कब्बो नाई हो सकत अम्मा। जा, जा ते टेंशन ना ले, जा ते निकार ला, जा, हम यहाँ बैठी ही। तोर कसम केहू से नाई कहब। ठीक बा, देखा करे केहू आवे ना पावे, और देख ना पावे हम्मे, हम जाए थे लइके आई थे झट से। अरे बाप रे बाप, ई त हमार नंदिया बड़ी होशियारी, बड़ी चापटर ही फुसलौनी भतारे काटी। ये हमरा बूढ़ा के जब आथिन तब फुसलावाथिन। जब बे हुआ था तब चली था बड़की जिज्जी बुलाई लाई था, उन्हीं इनका सबका पोल पट्टी खोली है। हमरे तो बस की बात नाई है, उन्हीं बताए पाई है। चली था बुला लेके आई था झट दना। ले बहिनी ले, सारे बेटवन के कमाई में से काट काट के ई तीन तल्ला का झुमकी सोनरा से गढ़वा रहन। बड़ा सुंदर गढ़े रहा, बहुत सुंदर बनाए रहले बहिनी, ले ले, ले ले। लेकिन धइले सन्ने से, भनक ना लागे केहू के, ना हमरे घर में खुनवा खच्चर होई जाएगा जो जान पाई केहू तो। अरे हमार माई, ते हम्मे इतना मोहात है, हम नाई जानत रहन, लेकिन आज जान गयन। बहुत सुंदर बनवाए है माई, बहुत सुंदर झुमकिया बनवाए है, हमरे कनवा में बहुत सुंदर लागी। अरे का हुआ था महतारी बिटिया में? अम्मा, ए अम्मा, का हुआ था आखिर? हाय रे हमार दादा, ई मोटकी पतोहिया अगर हमार जान जाई त मारी गंध मचाई दी, एक लोटा पनियो नाई मिली। ई हमार बिटिया भतार काटी एक दिन हमें फंसाई के रही। अरे अम्मा, अब का होई? ई त भौजी आई गई। आ होई का? जल्दी से लुकाओ बहिनी और का? अरे चटकीला बहिनी, अम्मा, का हुअत बा? का खुसुर पुसुर दुनो जनी करे ही अम्मा? अरे बड़की जीजी, हई देखाओ, चटकीला बहिनी केतना सुंदर का झुमकी लिहे ही। अरे चटकीला बहिनी, ई केकर झुमकिया हुआ? बहुत सुंदर झुमकी बा होई। अरे बड़की जीजी, तू कौन बात करत हियो? अरे अम्मा, तहरे ही खत्ती लेके आई हुई और केका खत्ती लेके आई हुई है? तोरसा कहे ना रही कि बड़की पतोहिया तोका झुमकी दियब, तू वह बनवाए रही हुई है, त लाइके अपने बिटिया को देखावत रही हुई है। नहीं अम्मा? अरे बुढ़ंचो, रही जाओ, ऐसा तू नाई मनबो, उठाए उठाए हुए बिटियन का दिया बा, त हमहू बहुत आगे है। आज त बड़की जीजी का दवाई था, अब बिहान हमहू करकच करब झुमकी खत्ती, त हमरहू खत्ती आई, जाने कि नाई, तहसे हम देखा दम अगवे ही बुढ़ंचो। अब दियो तो उठाए उठाए बिटियन का, देखी तो कैसा दिया थियो। अरे अम्मा, हम नाई जानन कि तू इतना हमें मोहात हियो, हमें कत्ती झुमकी उमकी बनवाए के धइले आयु अम्मा, आ देखाइबो नाई करियो, सरप्राइजवा दिया चाहत रहियो का अम्मा? अरे अम्मा, बहुत नीक करियो, हमरे मामा के बेटवा के बियाह पड़ा है, अहे वक्त पे तू हमरे खत्ती झुमकी लाए दिहो, अब हमारी इज्जत तू बनाए दिहो अम्मा। हे बहिनी चटकीला, देखो हमरे कनवा में पहनाए के देखो सुंदर लागत है, हाँ? अरे अम्मा, ई त मौका देख के चौका मार दी मोटका भौजी। आए हमरे खत्ती और लाइन ही ये कहा नाई है और काय मौका लाई गए। हाय रे मोरी मैया, हमरे आगे के थरिया के और लाई गए। ए अम्मा, अम्मा हो, अम्मा कुछ करो, कुछ करो अम्मा। अरे मोटकी नहीं, ई वो का है ना, ये अभी लाए रहन डिजाइन पास करावे का, कि डिजाइनिया पास हो जाई, चटकिलिया के दिखाई लेब, त तहरे तीनों जनी कत्ती बनवाई देब, एक्कै मियर का, तीनों जनी पहिरियो तीन तल्ला का झुमकी। अभी खरीदे नाहीं, सोनार भैया के सभी ऐसे उठाए लाई डिजाइन दिखावे के मारे। अरे अम्मा, अब का सोनार भैया के यहाँ लेके जाबो? ई झुमके डिजाइन हमें बहुत पसंद आया है, ना वही झुमके हम ही दवाई दिया। गजब बझाइस ई चटकिलिया हम्मे, खुदा फंसिस और हमहू फंसाइस। हे अम्मा, अम्मा हो, अब रहाई दो, ना लेके जाओ सोनार भैया की यहाँ। अब यह फोटो खींच लियो, या चटकीला बहिनी, चटकीला बहिनी, फोटो या खींच लियो, और हमें कल ही ली था, नौतवा करे जाए है, और दखिनहिया कती, और ललका कती, दोनों जनी कती, यह फोटो या देख के अब बनवाए लियो, वही मेर गढ़वाए लियो झुमकिया, अब एक हम पहिर के नौतवा कैली अम्मा ना, अम्मा हो कैली था नौतवा यह पहिर के, बहुत सुंदर लागत है हमारी डिजाइनिया। ये ललका बहिनी, ललका बहिनी हो, आओ कनो हमरे पहिनाई दे, देखो नीक लागत है, बहुत सुंदर लागे मेकअप पहिर के, हमें तो यह लागत है। आओ पहिनाई दे बहिनी तो। आ तू चटकीला बहिनी फोटोया खींच लिया। ठीक है भौजी, खींच ली था। ठीक है हमारी जीजी, चलो पहिराई दी, चलो, चलो तोहरो कनो पहिराई देख ली, अपनहु कनो पहिर के देख ली कौन मेर के लागत है, सुंदर लागत है कि नहीं सुंदर लागत है। चलो, चलो पहिराई दी। जा माई, एस मेर के क्यों देखते हो हमरे आगे थरिया छीन उठा लाई गई हमार मोटकी भौजी। अब देखा, हमरे सामने कला किहू भर ना, कहे रहे रुकी रहा बहिनी, रुकी रहा, लेकिन तोहरे तो उतई पियले रहा, तुरंते चाहत रहा सोना चांदी। ई नाई कहू कि तनी रुक जाई, तनी आराम से अस्थिले दीहैं, जब एन्हरे नाई रहिहैं। अब देखो, जेकरे भाग में रहते लई गए, अब जाए दियो, का करबू? अब होई पैसा कौड़ी तब बनवाई देब तोहरहू खाती। बिटोरे दे पैसा कौड़ी, रो गाओ ना। नीके होती तो अपने घरे दुआरे पड़ी रहती, वही अपने बूढ़ा से फुसला फुसला मीठ मीठ बोल के और झुमकी झाला बनवाती। लेकिन का करे खाई, हमरे सीने भौरी लगाए के बैठी रहबू, है नहीं के परेशान करे रहती हो। एक ठू रहता एक ठू, अब तो तीन तीन ठो में बनवावे के पड़ी, एक ठू तुहे खत्ती, एक ठू उन्हन दुनन खत्ती। एम हमार पूरा मार पूंजी पाजा कुल नाश होई जात है सोना चांदी बनवावत बनवावत। चलो बारंबार बच गवा गा, ना एक लोटा पनियो नाई नसीब हुआ तनहन के हाथे। तो अम्मा अपने तो 4 दिन से चिल्लात रही, 4 दिन से कहत रहन कि अम्मा दे दे, दे दे, दे दे, लेकिन तोहरे निकारत नाई रहा। अब आज निकरा तो हमार पूरा गहार होई गए। इनके सब तड़ियावत हिन त हम का करी? हाँ बहिनी, त हुआ जानो का करबो, जाओ बनवाई देबा, परेशान ना रहो, जाओ।